हेलो, हेलो, हाँ भइया करमचंद, हाँ भइया, हाँ, तोहार माई बोलत ही। हाँ माई, बताओ, काहे रोवत हया? कौनो कष्ट बा? अरे भइया, का बताई, बड़ा कष्ट बा, बड़ा कष्ट बा। पूछा ना कवन कष्ट बा हमरे जियरा के। जवन मेहररुअन के छोड़ी छोड़ी गा है ना, अरे भइया, बड़ी दुर्गत करत है हमार बुढ़ापा मा। देखत है बड़की जीजी, बुढ़िया केस नौटंकी पियले बाटे, बिना बेमारी काहे के अस्पताल में भतार काटो भर्ती होइ गई। हाँ रे दखिनाही, और ऊपर से देखा केस ड्रामा करती है बेटवा के लगे फोन मिलाई के। अरे चुप रहू रे भतरा काटिनी, हरे तोहन तो और बिचवा में टुपुक पराथू। सुनाई देतू वही बूढ़ा काव काव करती है। वही के हिसाब से अपने सबका पलटे के बाय। वैसे तो बतलाए के परे मनसेधुअन से, नाही तो बेटौना मन से महतरिये वाली करे फिर। तीनों जनी के राम नाम सत्य हुए, एका जान लिहू। हाँ, हाँ, मोटका जिज्जी फुरे कहती है, पहले बात सुन लीन जाए सब। हाँ, हाँ, तो का जिज्जी, जौने अपने सब वैसे दाल में काला करा जाए। हाँ, तो चुप रहा दुनो जनी, पुटुर पुटुर बोला ना बिचवा मा। हाँ माई, बताओ, काव करत ही तोहरे साथे तीनों जनी? खाना पानी टाइम टाइम पे दियत लियत ही कि नाय? टहल वहल तो नाय करौती तुहसे? अरे भइया, कवन टहल हमसे करई है? टहल करे लायक हम हइयो हई? ई हमार शरीरिया तुहका टहल करे लायक देखात है? अरे माई, यही के मारत पूछत हई, और कवन तुहका दुख दियत यहाँ? गोड़ हाथ मीजत ही कि नाय टीएम टीएम पे? अरे भइया, केहू नाय छुअती रही गोड़ हाथ, वह दखिनाही मीजती रही। और वहू के ऊ मोटकी और ललकी दुनो सिखाए दिहिन, उहो एक हफ्ता होइगा नाय छुअत, तीनों मिला खूब ड्रामा केहे हैं भइया, नौटंकी केहे हैं बहुत बड़ी। ऊ कवन नौटंकी आय अम्मा? कवन ड्रामा खेल लिही तोहरे साथे? अरे भइया, तीनों मिला पसारे हैं, चोला पहिने आए कि हमरे पेटे में गदहरा बाय। अरे जाय अम्मा, तू जानियो, उ तो हम 6 महीना पहिलवे से हमका बताए हैं कि हमरे पेटे में लड़िका बाय। हम तो आज 6 महीना पहिले से जानत हई। उहे सोचेन कि जब हुए हुए टाइम आए तो छुट्टिया लइके अउबे, ओकरी ताए तू ना घबरा, हम चला अउबे पार तीर करे के ताए। हमका लागत बा जिज्जी, अपने सबके बात बन जाए। हाँ, हाँ, लागत तो हमहू के बा, लेकिन कहूँ बुढ़िया भंडा फुअर न कई दिए रे। अरे भइया, लड़िका बच्चा कुछु ना है न केहू के, सब तुहका बित्ती बढ़ाए हैं। ये तीनों ना, तीन तीकट महा बीकट भई बाटी। का अम्मा, खराब वराब होई गवा का लड़िकवा? यस कौनो बात हुए, तुरते छुट्टी लइके आई। का बताई, हमारे बेटौनो पगलई बा। अरे भइया, तीनों के लड़िका वड़िका ना है ना, तीनों मिला हमका खाना बनवावे के ताए ड्रामा खेले हैं आज 6 महीना से। यही गर्मी में हमका भूज खाती हैं, हमहिन खनवा बने बने दियत ही तीनों का, और तीनों पेटवा में तकिया भरी भरी टहरती हैं। आय फुरे अम्मा। अब बताओ जिज्जी, तीनों जनी गयन काम से।